तो हमार हिस्से में ही बोइ लिहिन है, ई तो इतना हमरा हिस्सा रहा है। हमार आदमी बाहर का चले गए, ई तो हमरा हिस्से में कब्जा कर लिहिन है। ये हमार हियाँ से ज्यादा चिल्लाओ विल्लाओ ना, ये हमार जगह है। कहाँ से तुम्हार जगह होइ गई? यहाँ खूंटा गड़ाई, देखो, इधर का हमार हिस्सा रहा है और वो तुम्हार हिस्सा होए। अरे हमारे पप्पा ये खूंटा गाड़ गए, खूंटा कैसे हमारा है? हमार आदमी बाहर का चले गए, तुम हमरा हिस्से पे कब्जा कर लियो। चलो, अब प्रधान जी के पास चली थे। हाँ, चलो। प्रधान, चलो। प्रधान कोनो बाघ ना। हाँ, चलो। अरे, प्रधान कोनो बाघ थोड़ी है, तू खा लेगा। हाँ, वो प्रधान को चलो बातचीत। हाँ, बताइए, मामला वैसे सुलटी ना, चली प्रधान जी के पास चली, ऊपर जाते लेडीज, तो लेडीज से कहो बोले तो मामला पूरा बेकार हो। प्रधान जी से सारी चीज बतेबे, बाकी कोनो मामला सुलझाए ना पाए हमार। अरे घनश्याम भाई, कहाँ चल रहे हो? अरे प्रधान जी के पास जाई थे भैया। हाँ। हाँ, खेतवा जोत लीन है वो। अरे वही जिनके मनई बाहर चले गए हैं। हाँ। तो रुआब देखावत है। कौन भाई? भाई हमार जानते हो, खेतवा जोत लीन है। हाँ, हाँ। तो उनसे कुछ हो नहीं, तो प्रधान के पास जाइत रहा। कह रहा है, 4-5 हजार रुपया दे दो, सब काम हो गया, करवा दे तुम्हारा। अरे पैसा तू टेंशन ले, पैसा पूरा जेब भर के लेके आए हैं। हाँ, 4-5 हजार में तुम्हारा काम हो जाए सब। अच्छा, पर तू प्रधान जी के बहुत करीब खास है बनैया। प्रधान के चमचे हो ना हम। चमचे आओ। हाँ। चले, तू जितना कहे उतना रुपया दे देबा। हाँ। लेकिन उनका हम जोते ना देबा। रखे हो तो दे दो। अरे पैसा यहाँ रखे नहीं यार, पैसा कितना चाहिए बताओ? 5000 दे दो। 5000 में काम हो जाए? लेओ, 5000। अभी तुम्हारा हम काम करवा दे, चलो। तुरंत काम करवा भैया, रोके ना हमका। चलो। हाँ, तुरंत चलो। एक बार रुको, हम प्रधान से बात करके तब बुलाइबे, तब आ जाओ। हाली है भैया, हाँ। बहुत देर हो गया है। अरे प्रधान जी, का बात, गहरी नींद में सो के रहो का? अरे का बात है बताओ? आज एक ठो मुर्गा मिल गवा है। का? मुर्गा। तो तेल ओल लाए हो? नहीं यार। हाँ। जौन जमीन के बारे में एक दिन का झगड़ा हुआ था। अच्छा, अच्छा। मेरे पास एक दिन आई रहा है। अभी हमरे पास कोई ना आया हुआ है। नहीं है? हाँ। तब कोई बात नहीं, 5000 रुपया देने, मामला उनके सुलटवाए दो। 5000? हाँ। हाँ, आज रोटी बढ़िया कटेगा, ठीक है? लाओ, निकाल पैसा पहले। ले प्रधान। ये लो, रोक। हमका अत्ते कमीशन मिल प्रधान जी? अरे कमीशन छोड़ो, तुम्हें कमीशन दी थन। इतना बड़ा आदमी है, लेके आए प्रधान जी, हमका 50 देत हो। अरे पहले बैठ, हल्ला ना कर, हल्ला करे से पूरा गांव भर में का जनवाई दे का? के दलाल है। ऐसा करो, एक कई दिन प्रधानी बचा है, हाँ। और ऐसा है कि जत्ते मिले तुम ले ले आओ, तुमका जौन उसकी देबे। जाओ पहले पी के आओ देसी। ठीक है? अब वो फिर आइए प्रधान जी। हाँ, लेके आओ। अब चली भैया, आज 5 किलो मुर्गा मंगाई और बढ़िया से नहीं मंगाई तेल और बढ़िया आज शाम की पार्टी होए। हाँ, वही तो फिर सलटाए थे मामला। चला भाई, का मामला? प्रधान जी बुलाई ना? हाँ, बुलाई ना। हाँ, चलो ठीक है, हम चली थे। अरे प्रधान जी, नमस्कार। अच्छा, का बात बताओ? अरे तो आदमी आवे है, लेके आए रहन। तो मेरा गर्मी ज्यादा लगा था। गर्मी कहाँ लगत है? गर्मी थोड़ा लगत है। सब बार कटवा रहा, तो का बात है? सब बार सब हवा मुड़ गया है प्रधान जी। अच्छा, अच्छा, और नीचे बैठो, ऊपर ना बैठो। नीचे बैठी? हाँ, आके पहले गिलास में पानी लेके आओ और मेरे खोपड़ी पे लेके ठंडा करी, तब का तो बताओ भाई। हाँ, हाँ। अरे हमार भाई, हमार खेतवा जोत लेत रहा है। अरे शांत रहो यार, पहले तो खोपड़ी चढ़े जातो, पहले खोपड़ी शांत करो। अबे भैया, हम कहाँ कह दिया प्रधान जी मार, तुम हमरे गर्मी दिखाओ। अरे पहले हमरे द्वारे पाया, पहले पानी पी लो, खोपड़ी शांत कर लो, तब बात करो। ऐसे बात हम नहीं करी। छेना मंगा लियो प्रधान जी। रसगुल्ला मंगाई थे। अरे मंगा लियो, रसगुल्ला खा लियो और का। ले प्रधान जी पानी। गिलसवा? अरे प्रधान जी, गिलास में कुकुर चाट लेसा, एक हत्ती ना लाए ना। का कुकुर चाट लीसे? कुकुर चाट लीसे ना गिलास में। हल्ला न मचायो। हम बोतले डाले थे मुंह में डाले। हाँ। चुल्लू बांधो। चुल्लू बांधी? अबे हाथ रे छेद होएगा का हाथ में है? प्रधान जी पानी तो सही डारे, मुहारे कम से कम है। अरे बांधो। अरे प्रधान जी का बोतल दे दो, पी लिए अपने बूते। बोतल ना देबे। तुम इतना पानी पियो अपने बोतल, जनता हो, तुम्हारे में फर्क का रह जाए? अरे, तो मैं झाड़ा फिरे भरे तो हो जी, इससे जावा जी, पी, जूठा हो जी ना, छूट लग जी मार, ये मारे के तैसे पियो। बैठो बाबू। हाँ भैया, आप बताओ अपने समस्या, का बात है? हमार भैया खेतवा जोत लीस। खेतवा जोत लीस? हाँ। और? और खेतवा जोत लीस, बड़ाई कौन का, जहाँ तक हमार रहा है, उसे तो बेईमानी कइ लीस। वो जोत लीस, बता पहले। हमारे भैया जोत लीस। भैया जोत लीस? हाँ। जा साले मार गिराई दो, बाकी जौन है हम देख लेबे। जा। पक्का? पक्का। अगर हमरा कुछ होइगा तब? अरे हम पीछे तुम्हें खड़े रही भाई। पक्का खड़े रहियो ना? हाँ। तब जाई तो का मार गिराओ। जाओ निपटाई दियो, बाकी जौन ठीक है। हाँ। ठीक है प्रधान जी। जीप ताड़ से कै बार कही है? अरे कह दे तो पीछे ठा रहे कि वैसे अब घूम। अरे हाँ, कह दे खड़े रही, खड़े रही भाई, जा। ठीक है, तुम जाइए। का बताई, हमरे ई तो बाहर हैं, अब हमिन का अकेले सब कुछ करे पड़ी। का बताई, ई सब बड़े भैया की वजह से हुआ है सब, उ जो बेईमानी करिन है। चलो प्रधान जी के पास। प्रधान जी नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे बैठो। ए, थोड़ा सा आप आगे खिसक आओ, सालो। ठीक है। अरे प्रधान जी, अब घनश्याम आए रहा है। हाँ। उनके खेत पे में झगड़ा भवा रहा है। हाँ, हाँ। वही हुआँ के आई दूसरी पार्टी के। हाँ, तो का बात है, बोल। तो उनका अपन नीचे बैठाए, उनका कुर्सी बैठाए हो। अभी हमरे पर्सनल मामला है बे, तो इस भाग जाने मारे वो तो मूत मारी हो। प्रधान जी, क्या देख रहे हैं आप? अरे हाँ, का बताते, बताओ। अरे हम ये कही थे कि जो है हमरे पति देव तो जो है का कहते बाहर हैं और हमरे जो बड़े भैया हैं वो अब बढ़ा के खेत जोत लीन है। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे आप ऐसे क्या देख रहे हो? अरे हमसे बात करो ना। अरे ठीक है, हम शाम के आएंगे, मामला सुलटा देंगे। ठीक है, समझा दियो। ठीक है। हाँ, ऐसे न मामला हुआ करे तो हम तो दोबारा फिर प्रधानी करबे, कहाँ पूछे के। अबे 5000 आवा रहा, अबे शाम के 5 किलो मुर्गा मंगवाई था ना, अभी तो देखो कोई ना कोई मुर्गा में फिर फंसा था। ए बहन जी, क्या बात? नमस्ते भैया, बैठे, बैठिए, बैठिए। तो यार निराश क्यों बैठी हो? अरे का बताए, हमें जो बड़के भैया हैं, हाँ, हाँ, हाँ। वो खेत जोत लिहिन है और हमरे पति जी तो बाहर हैं। हाँ। और हम गए रहन प्रधान जी के पास में, हाँ, हाँ। तो हमका गंदी नजर से देखत रहा है। अरे, का नाम है प्रधान के? तोताराम? हाँ, हाँ भैया, वही। हाँ, तोताराम। प्रधानी लायक है नहीं, कोई ने कैसे वो प्रधान बनाए दीन, वो बदतमीज आदमी के हैं, जनता कोई ने का देख के ओकर चुन लेते। ऐसा किहो, अब जो आएगी प्रधान जी, आवे कहीं ना, नहीं आवे। हाँ, आवे कहीं ना घर। तो आवे के कहीं ना कि डंडा धइ लो। बस उनका जो बदतमीजी से बात की ने, उनके इतनी मार मारियो, उसके बाद में सबक दे दो कि दोबारा जो है, हाँ, गंदी नजर न देखे। गंदी नजर देके प्रधानी के काबिल न रह जाए, ठीक है? सही बात। अब दोबारा में है वैसा ना करें, जैसे आपके साथ करें, कोई दूसरे के साथ करें। मामला वो फ्रेश करी ना, वो बहुत नालायक है, ठीक है? हाँ। ठीक है भैया, नमस्ते। ठीक, नमस्ते। ठीक है, अब आवे प्रधान, डंडा ले ले इनका, हम तो इनका डंडे डंडा मारे। जो मामला है, वही करे चली घर। हाँ, चलो। हमरे आदमी ना रहे घर पे, हैं? तो तुम हमरे ऊपर गंदी नजर देखत रहो, तुम ऐसे पूरे गांव वाले के गंदी नजर देखत रहो। तुमका तो हम मार मार के बत्तीसी तोड़ देबे, बताई दिया। नहीं बिटिया, गलती हो गई। प्रधानी कैसे है? अरे, बहुत लायक न रह जियो तुम। अरे गलती हो गई, अब इमे ना कर दीन है, ऊपर वाले आँख दीन है, तो का आँखी फोड़ ली, ना देखी। नहीं, अब बस 21 दिन बचे हैं, बस जितनी प्रधानी, सारी प्रधानीगिरी तुम्हरी गिर जी है, बताई दिया है। और जितनी तेरी संपत्ति है ना, सब पे बाबा का बुलडोजर चल जी है। तुम प्रधानी के लायक है ये नहीं हो। अरे, इमे ना करो, इमे ना करो, तो ये पैसा रख लियो। ओ, यदि यूं का मार दो दो डंडा, नहीं तो गाँव में जी हमरे पूरा हल्ला मची है। ये प्रधान मारे गए हैं, बेइज्जती करवाई दे। हाँ। तुम हो लो प्रधान, प्रधान। अब ऐसा कोई हल्ला न मचाओ, ऐसा गलती न करबे। कोई से बतायो ना। उठ गवा। अरे प्रधान जी, इतना मार खा दो फर्जी में, ऐसे कहा था कि एक नजर से सबका देखा करो, दुई नजर से ना देखा जाता है। ये बताई थी वो। हाँ। कि ये मारे तो थोड़ा कुछ आइडिया के, कम से कम तुम बताइयो तो ना। अरे यार, ना बता। तुम मारेंगे, तुम मारेंगे। गया। बहुत खतरनाक है। बहुत खतरनाक है भैया। चलो।